हे कोलाई के माई। हाँ कोलाई के बाबू। देखा वा गौना दिखाए लाग। हाँ कोलाई के बाबू। या देख कोलाई के माई, जमुनिया केतना मोट के होइ गए ना। सही कहत हा, जब हम सब रहे इतना पातर के रहन है। हाँ। चला जल्दी। हमें बड़ा सुकून बात है। हाँ। हाँ बेटवा। चला, अम्मा बाबू के देखे बहुत दिन होइ गया है। हाँ, जल्दी जल्दी। केतना बदल गया गाँव आपन। हाँ, सही कहत हा। बगिवा ढेर पेड़ ना रहि गया अब। सब काट लेहे यहाँ। हाँ, चला कोलाई के माई, बढ़ी चला। या काकी हरे, देखा बकरी चरावत यहाँ। हाँ कोलाई के बाबू। चला मिल ला काकी हरे तो चली घरे। हाँ। काकी पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। काकी पालागी। खुश रहा। काकी पालागी। बहुत दिन पे लौटा है भैया। हाँ काकी, का करी? हाँ, चला घरे वरे खा पिए, पानी वानी पिए। हाँ, चलते ही, समय मिला। काकी। हाँ, भले। आवा इधर कोलाई माई, मिल ला काकी हरे से। काकी पालागी। खुश रहा बेटवा। काकी पालागी। खुश रहा। काकी पालागी। काकी पालागी। खुश रहा, खुश रहा। पालागी काकी। हाँ काकी, का करी, समय नहीं मिला है। ठीक है, चला अब घरे खा पिए। हाँ, हाँ काकी, चलते। बहुत दिन से लौटा है। हाँ काकी, का करी, चला। हे वाह, देखा कोलाई के माई, रघु भैया वा गोड़त हा खेत। हाँ कोलाई के बाबू, बहुत मेहनत करत हैं। हाँ, अपने सबको देखा केतना दिन होइ गया खेत बोए। सही कहत हा। अरे। और भैया? हाँ रघु भैया। भैया पलागी। खुश रहा। भौजी पलागी। खुश रहा भैया। और का हाल है? आपन ठीक है, तू आपन बताओ का हाल है? अरे, हमरो सब ठीक है यार। अरे, खेतवा में पियरवा किनरवा नहीं जामा रहन हुआ, अरे, बोए भैया। अच्छा। हाँ। चल, और ठीक ठाक तो है गाँव के हाल चाल? हाँ, हाँ, सब ठीक है भैया। आपन बतावा। हमरो ठीक ठाक है। ढेर दिन होइ गए रहन गाँव आए। हाँ। हम कहे चला चली। भले करे आइ गया भैया, हाँ। बहुत दिन होइ गया तोका देखे। हाँ, अम्मा बाबू हमरे भले हैं? हाँ। चला ठीक है, चाहे। बेटौना देखा, छोट के रहन, अब देखा कितना बड़ा हो गया है ना। हाँ। हाँ। 2-3 साल होइ गया है, जानते हैं। हाँ। और ठीक है ना? हाँ, हाँ, सब ठीक है। का ते खानो वानो मिले, बड़ी भूख लागी है। नाई भगलू बाबू, खनवा जवन अहाँ बनाए रहे, निकाल के खा ले होते हैं। बनाए रहो, अब हम चूल्हा देखे हम थोड़ी जाब। चला ठीक है, कहत है सुबह से कौआ बोलत है, लागत है कि अपने खिया वैया है। हाँ, केहू अवैया होए। अब हमहू गए रहे लकड़ी बिने, तो हम कहे अबे खनवा बनाए रहे है, सझवा भर एक बाट बिनत ही। या देखा, आइ गेन के। माँ बाबू या भाई। बाबू पालागी। खुश रहा बेटा, खुश रहा। बाबू पालागी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा भैया। और बड़ा खोजिया नाती। काका, पालागी। खुश रहा बेटा। खुश रहा। लिया हमारे बेटा भले आइ गया। और अम्मा भले रहू? ठीक है दुल्हन। और ठीक है? हाँ बाबू, एकदम ठीक है। बैठा। बैठा। थक गया। ले जा उनका पानी वानी पियावा। हाँ, ले आवत है पानी वानी। रघु भैया बैठा, लाई गुड़ ले ला तो जाए घरे। भैया बैठ जा, बैठा। अच्छा तू ही बैठ जा, आओ एक अदी बैठ जा। बाबू बैठा तू। रुक गया। अरे भैया, आ गया का? हाँ, हाँ, हाँ। पालागी भैया। खुश रहा, खुश रहा। कोलाई बेटवा भले रहे, हाँ? खुश रहा, खुश रहा। और भाभी, ठीक है? हाँ, ठीक है भैया। बाबू, खेतवा में गए रहे, चौगड़वा गेहुआ खाइ लेता है। गेहुआ खाइ लेता है? हाँ। सुबह लइ जा, हमें डाल दे राखी ओखी तो। ठीक है। बेटवा। हाँ, अम्मा। ला पानी पी ले। अरे ठीक है, परेशान। ला, पैदल उतनी दूर से आवत है। ले भैया पानी पिए, बेटवा। पी ले बेटवा ना। ला तुम पी ला। और दुल्हन, देश परदेश के का हाल चाल रही? ठीक रहन अम्मा। और यहाँ सब हाल चाल ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। ढेर दिन होइ गए तोका सबका। बाबू। चलो भले के। हाँ बेटवा। अटैचिया खुलवा के रघु भैया के लइया और गुड़ा देवाइ द्या। अच्छा। अम्मा से। अम्मा, हाँ, ले जा अटैचिया दे दे अंदर। हाँ, हाँ भैया, ले जाता है। हाँ, ले जा भैया अंदर। ले जा हमें। अंदर में ले जा। लाई गुड़ है तो दे भाई, आया साथे। रहन दे काका, का होई? अरे ठीक है रघु भैया, वैसो घरा पहुँचावा जात तो है। भैया ने कितना नान करेन, कितना बड़ा होइ गए। और का, हमार नाती खूब जौन अब बाढ़ा की। कहत है भैया, अब आया है, एक आध महीना रहा तो जाया। हाँ बाबू, अब रहबे। अब खेते में गंजी उंजी होइ गए है, जौन हमार नाती खाए ले। बेटवा। हाँ बाबू। चिट्ठिया जौन भेजे नाहीं, हमके ढेर दिन होइ गया, हमार बेटौना लागत है भुलाइ गया है। नहीं बाबू, भेजित, हम कहे अगले महीनवा जाइन गया है, यही बिना नहीं भेजे। भैया, ले। हाँ। हाँ भैया, ले ले। काका, खोड़वा बदिन पहुँचा देबे। कौनो बात ना बा बेटवा, लइ जा। ठीक है काका। बाद में ले। हाँ। ठीक है, चल। हाँ। चिट्ठी हमके हमार बेटौना पहुँचौते ना बाटे। बताओ, इतना दिन होइ गया। अरे नहीं बाबू, भेजित, हम कहे आवे खाइए है घरे, तब चली बाबू डायरेक्ट मिलबे है। हाँ, और ठीक ठाक है, तबियत उबियत तो भले है। सही है, तोरे माई जौन परेशान रहिन, कहिन जौन बताओ हमार जियरा हौलत है, एक जने यहाँ जौन जैसे भुलाइ गया है, चिट्ठी नहीं भेजत है। अलुइया उलुइया बाबू बोआई कि नहीं? बोए ही, गंजिया जौन खोदा जाता है। अब हम कहे तू सब आई जाता त नीक है, अच्छी बात यह आई गया। चला। गोलाई बेटवा आए हैं, गंजी उंजी खइहैं। खइहैं, हइये, जौन संझक जाए, जौन तू दूर हुई खोद के लाता है तो। चली बाबू, खाइए तनी खा ली। नहीं, आराम नहीं। कर ली, बहुत थकाई लग गया है। बेटवा आराम कर आराम से। दुलहिन। अम्मा खाइए दे। हाँ, जा जौन तू। हाँ, जौन कवर घूंट खाए पिए खो। ले ले।